देवता के ऊपर भरोसा नाहीं करी, जा तू करा। देवी देवता हैं, खाए के देत हैं, पहने के देत हैं, देवी देवता बा, यस बा कि सब चीज मिलत है। देवी देवता के नाय पूजत? पूजत पूजत त देखत है, आज पुरखा चला गए। पूजा, हे पूजा, अबे तक तू सोबई करबू, त तू इन पानी करबू कि नाय? का बा दीदी? अरे भाई, कब तक सोबू? तू सुबेरे सुबेरे ना हमार दिन खराब कर देती। अरे, 8 बज गए हैं, घाम निकल आए, नहाए धोए, पूजा बर्तन, कुछ पूजा सूजा करबू, सोइन रहबू? तो आई पूजा ही पाठ के लगा, तू ही देवी देवता माना, तू जा करा, हम पूजा पाठ न करबै। पूजा पाठ न करबू तो कुल त खाए पहने के कुल उही से आवत है ना। देवी माई देत ही, तोहे जन्म देहे हैं देवी माई, हमें सबके लड़का बच्चा और कुछ देहे हैं, हर चीज देवी माई भरोसे बा ना। हाँ, तू होबू देवी माई भरोसे, दीदी जा करा, हम पूजा पाठ न करब, हम जाते ही सोवे जवन हुआ। नाही, नहाए धोए ले, पूजा कइ ले। नवरात्र चलत, देवी माई पूजा करबू, सोवे जात हऊ। तू फिर भाग जाऊ सोऊ। पूजा, उठा। तू जा चिल्ला जी रहे, हम उठब अबे ना। आवा बहिनी, लड़िकई जिन कर। दीदी यार, तू जा, तू पहले सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर देता हूँ हमार। अरे उठ जा, लड़िकई अब ना रह गई बहिनी, 2-3 साल बियाह भय भवा है, अब कुछ सीखा उखा। कैसे करे? उठा, हम जात हई फूल तोड़े, तू उठ के नहाए धोए के तैयार रहा, हम जात हई फूल तोड़ के लेके आऊ। सुबेरे सुबेरे पता न का का ई बड़बड़ाई लगत ही। लेकिन नहीं है ना, रात के उठवार रहा है नहाए धोए वाली। का बताई, कुछ समझ में नहीं आवत है। बड़बड़वा रही थी, एकर का मतलब बा? हमेशा अपन हुकुम चलाए रही हैं, जैसे कहा वैसे हम करी। बड़ी देवी देवता विश्वास करत ही, मालूम देता देविये माई लियाई देत हईं, तब ये खात हईं। जाबे न करब हम पूजा पाठ करे, वहीं जाए अपन फूल तोड़े, अपन पूजा पाठ करे, जाए जवन हो जाए, हम जाबे न करब। आई, आई। जा, तू जितना जल्दी करबो ना, हम उतना ही धीरे धीरे करब, और रेग रेग काम करब। आई हऊ, फूल तोड़े गई हैं। नहाबो न करब, चलते ही 1 घंटा दतुन करब, पहले दांत में रगड़ब, ओकरे बाद देखा जाए। दांत किरान जात हमारे। आवे काम ब्रश मंगवावे कब, ओके बिना जर जाए, पैसा ही ना आइबे। दोपहर तक सोई हईन, आजकल के लड़किया लाग हईन, देखा कहिया तक सोवत हीन, कहिया बुद्धि होए। अबई, अरे हो, अबई देखा 8 बज के बा, सोए के नाई उठी हईन। चलथई उठाई फिन, अबई उठाई के आए है, तब नाई उठी हईन है। अरे हो, फूल तोड़ के लेके चलत हई, नहाए बिदा कहे है, देखा नहान बा, कबई सोइन बा, कब तक सहूर हमें सिखवई पड़े। आई, आई। यहीं बैठ के घंटा मऊ दतुइन करब ना, बोलौती ना। ना आइला, पता नहीं इनका के बताए दे, पूजा पाठ करा करा। बड़ा पूजा पाठ करे वाली भई आई। पता न का कइले ही पूजा पाठ कई के। लौटिन त नाय, फूल तोड़े गई रही, पता न कहाँ चली गई। आई गई। का बहिनी, अबे तू दतुनिया करत हऊ? त का करी, दतुनिया ना करी, फेंक देई? आई रान्हे परोसी देखा, ऐसा केहू 8 बजे सोए के उठाता, दिन निकल आए, तू ऐसे ही सोबू? राने पड़ोसे काउ देखी, रान पड़ोस हमें कहीं खियावे क्या, हमें पहुँचावे यहीं? तब रान पड़ोसी में ताना न मरही तोर देवरनिया दोपहर तक सोइबे? त का करे, सुनई जात हूँ, सुबेरे जात हूँ घूमे बिना गाँव भर के था बिन जात हूँ। फूल तोड़े गए रहे, देखा यार। चली हो तू, नहाए हो तू, चलित नवरात्र रहा, पूजा कई आई। हाँ, तू जा कई के आवा, हम देवी देवता के ऊपर भरोसा नाई करी, जा तू करा। देवी देवता हैं, खाए के देत हैं, पहने के देत हैं, देवी देवता बा, यस बा कि सब चीज मिलत है। देवी देवता के नाय पूजत? पूजत पूजत त देखत है, आज पुरखा चला गए। देवी देवता नाय पूजबू? हे देखा दीदी, कुल हमें जिन बतावा करा, देवी देवता पूजे बिना ऐसे, देवी देवता के ऊपर हम भरोसा ही नाय करी, त हम पूजा पाठ काउ करबै? त हम सिखवत है तोहें भरोसा करे बिदे न। अब छोट हौ, तोहें एक लड़किया के नैया समझावत है, समझ लेवा करा। अच्छा दीदी, बतावा, जेठान माँ सही कहत हइन का? अच्छा दीदी हो, जैसे कि विश्वास त करी त नाय। अच्छा, ई बतावा, अगर हम देवी माई से जैसे तोहरे कहे से हम कहत हई। अगर हम चली पूजा पाठ करी, हाँ। त का हमरे लड़किया ना अइहन त हमें दे देही खेलावे बिन का? हाँ, काहे के ना दे देही? लड़किया देबे करी। बड़ा तोहे भरोसा, अब लड़किया दे देही। अरे भरोसा ना आइबे त कैसे लड़किया देही? हमरे देहे हैं, तोहू पूजा, हम तोहे बिदा पूजत हई, तुहू पूजा, कुछ करबू तबे होई ही कोई। अच्छा, तू हमें बिन पूजत हऊ का देवी माई के? हाँ, और का? अब 2-3 साल आए होई गए, वो लड़किया नाई है, हमरे ना खुशी होता कि हमरे देवरानी के लड़किया नाई है। अच्छा, त एका मतलब तू दीदी हमरे लिए सब कुछ करत हऊ। हाँ, और का? हाँ। अबे तोहइन हऊ हमरे छोटवान ने। हाँ दीदी, सही कहत हऊ। अच्छा, ई बतावा, तब ओइसे का सोचत रहे ना, आज तू जा पूजा कई आवा, तब हम काल चला। त अजुए चला, कवन दिक्कत बा? चला, लेट अइबे त का भवा, कहि देब सोइ गई रही लड़किया, गाँव देश जे देखे त कहि देब लड़किया है, हम सोइ गई रही, आँख नाय खुली, उठाए नहवाए तब चली। हमार मना कहत न दीदी, हाँ। तू चला देवी माई के पूजा कइला, ओकरे बाद हम लम्बे से उनकर गोड़ धइले बिहान नहावे। अरे ऐसे कैसे होत है? जड़ात बा, कनिका नहवावत है। नहाई ले। दूरी से गोड़ धइले बा उनकर। दूरी से आई तब नहाबै। तू पूजा करा, हम आज देखी, तब काल हम जाब पूजा करे देवी माई के। चला, हम उही सिखाउब, जैसे अबे बतावत है, वैसे उहू सिखाउब। नहाए ले, अउबू तबो नहाबू, त अबे नहाए ले, चला दर्शन कइ ले। आज नाई, आज तू कइला, ओकरे बाद काल हम जाब। कौनो जरूरी होई काल जाबू? अजुए चला, मनई जौन कहा था कि जौन काल करे, तौन अजुए करे, जौन आज करे, तौन अब्बे करे। ये तो हमार पीछे ही छोड़ी है भैया। ठीक बा, चला। चल। फंस गए हम जवन हो गई। हाली से नहाए ले, नहाए के तैयार हो जावे, हम फूल तोड़े नहीं है, लेके चलत है। और जब ना हमरे लड़किया होए ना, तब तुम बताओ। होए, काहे क्या होए? होए। होए, अगर हमरो लड़किया हो जाए, तब हमरो हम खूब मीजो, मुझे खूब खिलाऊ। सोहर ओहर गउबो? हाँ, और का? खूब सोहर गवाऊ। मिठाई बांटब गाँव में खूब। सब कहत हैं, "दीदी, बहुत पेट पिरात है, नहीं ना ते कुछ ना। जहाँ भवा तहाँ बिसर गई। ए दीदी, मन नाई कहत हमार। अरे, हम नहाए धोए हई, तू हल्दी से रेडी होई के आवा। सही में लड़किया होए? हाँ, सही में लड़किया होए। सब खिलावत है ना, वही नीक लागत है। हाँ, मन कहत हमहू खिलाई। हाँ, तब पूजा करबू तब, और जितने उतलैली करबू पूजा करे में, उतने हल्दी लड़किया होई। हाँ। और का? चला ठीक बा। अच्छा, तू जा सर सामान ले ला, हम नहाई ले। हाँ, जा फट से। ठीक बा। फट से नहाऊ। ना लड़किया हो ना, तो वहीं से इंदरा पूछब। अरे नाही, मस्त हो, ऐसे ऐसे खिला जाए लड़किया। हाँ, जा। हाँ। आई, आई। ढंग के नल ना बनवाए हैं, न कुछ। अपने घरे हम मशीन चालू करी, टंकी भरा रहे, आराम से टुल्लू चालू कर ले, खूब भर भर नहाई। अब ये चली पानी चलाई, तब नहाई। आई, पहले पर्दा लगाई, जा कैसन दिमाग काम नाई करत या। नहाई धोई, आई, आई। निपोरा लगाई चली गई हैं। वैसे देवी देवता के सब देखी तो बहुत मानत हैं, सब कही हैं, "ये गरे हमार मनता पूरा होइ गया, होवे गरे पूरा होइ गया।" अब हमार पूरा हो जाए तब त जानी। चली नहाई ले। चलाई तसला, तसलवा ना धरे हैं, दू चार ठे भर लिए। इनके कुछ तो बा नाई घरे में। जा। कै घंटा लागे नहाए में बहिनी? अरे राम। नहाऊ, दुपहरिया पूजा करबू? अरे नहाई भाई, ये का हल्ला करत है? नहाई भाई, आवत है, सड़िया कपड़वा पहने दे तू। केतनी टाइम लागे बहिनी, हाली से निकला। दुपहर हो जाता है, पूजा कब तब चला, दुपहर हो जात, नहाई भाई हम। चला। चला, समनिया मनिया लेबू, फुलवा उलवा, अगरबत्तिया, कैसे जाबू पूजे? लेहे है ना। अच्छा, कुल लेहे हो? हाँ, लेहे है। ठीक बा। चला बहिनी, अरे हो, खूब नगद से मनाए लेबू। हाँ, ये हरदम कहा, मने तोहे बहुत भरोसा अब ना चलत है, तू तोहरे कहे नाते, लेकिन मैं विश्वास ना बा। नाही, मनाए लेबू खूब नगद से। कहि दू, देवी माई तुहे हम पूजत हई, हमें नगद के लड़िका दा, हम सोहर गवाऊ। तब तोहरे होइ जाई है, हम सोहर गवाऊ। अच्छा, और काऊ मनाई हम? हाँ? और मनाऊ, कहू, देवी माई हमें खूब नगद के हमरे लड़िका दा, हम सोहर, वो थे, हम खिलाई, हमार मांगी पूरा करा। अच्छा। हाँ। तब ऐसे का हमरे लड़किया हो जाही? हाँ, हो जाही लड़किया। और ऐसे कैसे मान? लड़किया हो जाए, हाँ। आँख हो जाए। हाँ, और कैसे मान जात है? ऐसे ही मान जात है देवी माई। देखी थे तहार देवी माई कितना कई देती ना। हाँ, करिही, देवी माई करिही। चला देवी माई खूब नगद से पूजा करा और खूब अच्छे संझा सबेरे सोवत जागत देवी माई से मांगा। देखा देती ना देही। अच्छा, सोवत रही तब कही देवी माई में लड़किया दे दे, देवी माई ले दे देही ना। हाँ, दे देही। देवी माई के ऊपर विश्वास करा, दुनिया देवी माई के क्या ना। इतना इनके विश्वास बा, दे देही। हाँ, देवी माई दे देही। और ना दिहिन तब? दे दिहिन तब, देही देवी माई। हाँ, बड़े गर्व के साथ कहत है, वहाँ दे देही। हाँ, गर्व के साथ कहत है देवी माई तोहरे देही बेटवा। अरे हो, सोहर गवाऊ, हमरे खुशी होए, हमरे देवरानी बेटवा भवा। हाँ। और का? पंडाल में पहुँच दीदी हो, हम एक बात कही। पहिले ला तू पूजा कइला, जब हम देवी माई के मनता मान लेत हई, मना लेत हई, जब हमरे लड़किया देइहैं, तब हम इनकर पूजा करब। पूजा ना करबू तब मना लेबू, मनता मान लेबू। पहिले पंडाल पहुँच गए, पूजा करा, मनावा देवी माई हम के पूजा ना करब, पहिले तू पूजा कइला, हम अपने मन में मान लेत हई जौन मानई बा। जब हमरे लड़किया होए, तब हम पूजा करे इनकर आइला। नहीं, तू पूजा कर ले। नहीं, हम पूजा ना अच्छा, हम बड़ी है तू, तुम्हें हम बुद्धि तू बड़ी हो ना? हाँ। हाँ, तो तू पूजा कर, तू देवी माई के माना, तू अबे हम नहीं मानत है। जौन दिन हमें लड़किया देही दीदी, हम वही दिन मानत। नहीं, तू माना, देवी माई पूजा करा, हम तो पूजते ही है तोहई भी जाए। तुहू पूजा ना, देवी माई, हम पूजते ही है, तुहू पूजा ना। ये तो फंसाई देते हैं ना। पहले तो पूजा बताई, हम ना पूजा। अच्छा, चला, हम पूजत है, देख लिहू, ऐसे मनाए के पूजू, ऐसे देख। हाँ। चला, हम पूज लेत है, बाद में तोहर सही। हाँ, ठीक है। मनाऊ, हम जब तक पूजब, तब तक तू मनाऊ, देवी माई हमरे लड़किया दे। हाँ, ठीक। हमहिन मनाऊ, तो देवी माई ना कहीं मंगते नहीं के तोहरे मांगे हम देई। हाँ, ठीक बा, मानत है, चला, हाँ। पूजा, पूजवार भाई, देवी माई। काऊ कही देवी माई, जोड़ लेत है हाथ, पूजत पाठ करत हईन, हमें भरोसा नाइन है, लेकिन अगर भरोसा ना होते तो जेठान हमार हमें ऐसे कहतीन ना। अगर एक मनता मान लेत है, अगर देवी माई हमें लड़किया हो जाए, या तो हमरे खुशखबरी, जैसे सबके लड़किया हो, सब खुश हो जात हैं घर के परिवार ना। अगर हमरे लड़किया होइया हो जाए और सब खुश हो जइहीं, तब हम देवी माई के आइब हम दर्शन करे, तब इनकर खूब अच्छे से पूजा करब और खूब गाना वाना गवाइब हमहूँ, तब अच्छे से चढ़ाइब। अबे हमें कौन खुशी बा, जना हमरे लड़किया बा हम पूजा करब। एक करई, जब हमरे लड़किया दे देही, त हमहू पूजा करब। अरे, कई बहू ना दीदी, केतना देर तक पूजा करबू? काई भई? अब तू चला रखिए, धइल को। गोड़ हमरे लड़किया हो, तबे हम इनके लगे आई, हम यहीं से गोड़ धइ लेती हैं। हाँ, धर। बस खुश हो? हाँ, खुश हो। हाँ, चला। आज काहे हमका बहुत चक्कर आवता। ई नाते कहत रहे हम पूजा पाठ करे ना जाब, जेठान हमार न माने ना, जबरदस्ती ले आई के गई। बहुत हमका चक्कर आवत है, पता न का होइ गवा बा आज। हमरे कुछ समझे में ना आवत हमरे का होइ गवा बा। ई नाते कही देवी देवता के पूजा पाठ ना करे, सब बड़ा भरोसा करते हैं देवी माई के ऊपर। दीदी हो। का? का भा? का भा तोहरे? काहे के उल्टी होता है? पता ना दीदी, हमका बहुत उल्टी आवत, चक्कर आवत या। देखा, देवी माई के पूजू ना, तोहरे पेटे में लड़किया बा। हाँ, देवी माई के पूजू ना, तोहरे पेटे में लड़किया बा। कहत रहे, यही मारे पूजा की। सही कहत हो दीदी, हमरे पेटे में लड़किया बा। तोहरे पेटे में लड़किया बा। अब हम मम्मी बन जाबे? हाँ, मम्मी बन जाबे। हमहू बड़की मम्मी बन जाबे। का दीदी लाजवावत हो, हमरे लाज लागत है। काहे के लाज लागत है? अरे दीदी। इतना दिन के बाद, अरे हो, दिहे हैं देवी माई, देखा देवी माई के ना सुनत रहू ना, देखा पूजू है, देखा देवी माई दे दी लड़किया। ए देवी माई, जौन कुछ गलती कियो, मैं माफ कियो, हम ना भरोसा करत रहे, लेकिन हम पूजा कई के आए दीदी, अब हम मान गए, देवी देवता के माने के चाहे ना। हाँ। अब दीदी, गलती होइ गई, ऐसे ना बोले चाहे। हाँ, हमहू सोचत रहे सुधर जाबू, धीरे धीरे सुधरबू। आज से ना दीदी, जैसे कहबू वैसे रहबै, और देवी माई जैसे पूजे कहबू वैसे पूजब। लेकिन दीदी ना, हमार लड़का होइ जाए तब हम देवी माई के दर्शन चलबै। हाँ, ना? हाँ, हाँ, तब लिया के चलबै करब लड़के दर्शन। ठीक बा दीदी, आज बहुत खुश हई, देवी माई में लड़किया दे दिन। देवी देवता में कितना शक्ति होत ना। हाँ, और मन का? से विश्वास से माने के चाहे। तो लेकिन हम देवी माई के बारे में बहुत अनाप शनाप बोले, बहुत उल्टा सीधा बोले, लेकिन दीदी ना बुद्धि रहा, देवी माई लड़किया समझ के माफ कर दी। हाँ, माफ जैसे कर। तू दीदी हमका हरदम लड़किया समझत चली आऊ। हाँ। हाँ, तो का करी, अब लड़किया हऊ, हमरे आगे लड़किया ही हऊ ना, हमसे छोट हऊ, लड़किया ही हऊ। हाँ, तब ठीक थोड़ा बा दीदी। अब दीदी, कह ना, अब ज्यादा, तब दीदी। अब तू काम धंधा जिन किहू, आराम से रहू, ओजन ओजन जिन उठाऊ। हाँ। और भगवान तोहरे एक बेटवा दे दे ना, हम का रूम धूम से करबै। हाँ। और का, हम डीजे दुआरे बजवाउब, देवी माई पूजा अरे करवाउब। वाह, तब तो खूब नाचब ना दीदी। हाँ, और का, तू नाचू, हमहू नाचब, खूब नचाई। ई कुल देवी माई के देन है, देवी माई कृपा से ऐसन भा ना दीदी। हाँ। देवियो माई तो डीजे बजवाई जाए। हाँ, देवी माई के तरफ डीजे हाँ, चलो बजवाई ठीक जाए। बा दीदी। खूब सोहर गवाई जाए दीदी, देवी हमरा माई। चक्कर आवत है। चल, ले चल रही है। अब कुछ तू डोला हिले ज्यादा जिन करा करा, आराम करा करा। अब तू अब सोई रहा करा, जौन काम हो।